बहू, तैयार होइके आइ गयू? तो बुलाइ ली गउवन के मेहररुअन का, कहत रहिन कि आज मुँह देखउवा क रसम करे का। हाँ मम्मी जी, मैं तो तैयार हो गई हूँ, आप बुला लीजिए सबको। तब ठीक है, तब फोन लगाए के बुलाइ ली थे, आए? फोन का लगाई, वाह देखो, आइ गई, खिड़किया दे देखात है। ललका, दखिनहा और मोटका आइ गई। तीनों जन को ना प्रणाम कह देना, ठीक है बहू? जी मम्मी, आपको मुझे ये सब सिखाने की जरूरत नहीं है, ये सब मेरे संस्कार हैं। अरे मोटका, ललका, दखिनहा, आइ गयो। हम तुही लोग का कहत रहन कि लाओ फोन लगाइ ली, तब तक देखेन खिड़किया से लौकत रही तो हम कहन रहे देउ का फोन लगाई, आइ गई। हाँ जिज्जी, कब्बे ना हम निकरन, पर ललकी और ई दखिनही बहुत टाइम लगा दिहिन। जिज्जी पाए लागी। जिज्जी पाए लागी। सभे बहिनी तीनों जनी खुश रहो, मांगी कोखी भरी रहो, दूधो नहाओ पूतो फलो। तनी बैठो सोफा पे, बैठो बैठो, काहे खड़ी है? अरे हे जिज्जी, तहार पतोहिया तो बड़ी नीमन है, बड़ी सुंदर है जिज्जी। तोरे लोग के आशीर्वाद है कि हमरे ढक्कन का तनी बढ़िया मेहरारू मिल गए, और तो काव है। ए दुल्हन, तुहे कुछ गावे बजाले आवेला? जी आंटी जी, मुझे सब कुछ आता है। नमस्ते आंटी जी। नमस्ते नमस्ते बच्चा, खुश रहो, तुरंते बेटवा होई जाए। जिज्जी, तहार पतोहिया बड़ी संस्कारी है जिज्जी। हाँ, वो तो है ही है। बेटा, आंटी लोग जब कह रही हैं गाना गाने के लिए, आप थोड़ा गा के सुना दो। जी मम्मी जी, जैसा आप कहें अभी मैं गा रही हूँ। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जब वो बोले मम्मी मम्मी, तब तो बेटा तेरा था। अब वो बोले डार्लिंग डार्लिंग, अब वो बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जब वो था गोदी में सोता, तब तो बेटा तेरा था। अब वो है बेड पर सोता, अब वो बेटा मेरा है। बेटा बेटा मत कर सासू, अब तो बेटा मेरा है। जिज्जी, तार पतोहिया बहुत बढ़िया गाना गाइस। पतोहिया, तनी एक ठो औरो सुनाओ तो। जी आंटी जी, सुना रही हूँ। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। रानी बन के, महारानी बन के, सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। मेरी सास को बुला दो, मैं बात करूंगी। मेरी सास को बुला दो, मैं बात करूंगी। उनका रोज का ये किच किच बंद करूंगी। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। मेरे ससुर को बुला दो, जरा बात करूंगी। मेरे ससुर को बुला दो, जरा बात करूंगी। उनकी दारू की बोतल मैं बंद करूंगी। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। मेरे जेठ को बुला दो, मैं बात करूंगी। मेरे जेठ को बुला दो, मैं बात करूंगी। मेरे जेठ को बुला दो, मैं बात करूंगी। उनका मोटा सा पेट मैं अंदर करूंगी। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। मेरी जिठनी को बुला दो, जरा बात करूंगी। मेरी जिठनी को बुला दो, जरा बात करूंगी। उनकी चुगली मैं आज से बंद करूंगी। उनकी चुगली मैं आज से बंद करूंगी। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। मेरी नंदी को बुला दो, मैं बात करूंगी। मेरी ननदी को बुला दो, मैं बात करूंगी। उसका मेकअप का डिब्बा मैं बंद करूंगी। उसका मेकअप का डिब्बा मैं बंद करूंगी। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। रानी बन के, महारानी बन के, सोफा कमरे में लगा दो, बैठूं रानी बन के। हाँ, बहुत बढ़िया गाइस, बहुत बढ़िया, मन खुश कर दिस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मम्मी जी, आप मेरे गाने का बुरा मत मानना, आजकल ऐसे गाने ही चले हैं। अरे नाही दुलहिन, काहे बुरा मनिहैं? मने तो का तू कुछ कही हुआ का? ई तो गाना हुआ तो मनई गावत है। अरे हमरे जीजी थोड़ू ना बुरा मनिहैं, हमरे जीजी नाय हिन। अरे हाँ बहू, हम काहे बुरा मानब? ई तो गाना है, आजकल सभे गावत है, कौन तुम्हें मारत पीटत हिउ? अरे जीजी, बहुत नीमन पतोह पायो, सुंदर केतना है, गुनी केतना है, जौन बढ़िया दो ठो गाना सुनाइस, हमें मन खुश होइ गया जीजी। अच्छा तो मोटका जीजी चलो, हमें भैंसिया के चारा चरावे के है। हे जीजी, हे जीजी, लागत है बैना वैना ना दिहे का? चटकीला जीजी, एको दाईं कहिन नाई कि बैना वैना लेके जाई। जाए कहा गए तब्बो न हुआ नाई लिहिन। ए भागो बहिन ललकी, चुपाई मत, नहीं बे सुनिहैं तो हो कहिहैं बैने खाती आए रही। अच्छा जीजी, तब जाइत है, पाए लागी। हाँ हाँ मोटका, जाओ, खुश रहो, खुश रहो, मांगी कोखी भरी रहो। हे जीजी, लागत है बैनवा ना दिहे, तो पैसवा देवा जाए कि ना देवा जाए? बैना ना मिली तो पैसवा ना देवा जाए, कह देवा जाए टार मटोर कह देवा जात है। रुकी रहो, हम कहित है। हे जीजी, हाली हाली चली आए रहन तो पैसवा लावक भुलाए गए रहन। अब फिर वो आइब काल तो पैसा लेके आइब, आइब। हाँ हाँ मोटका, जाओ तब तू, हम बैनो नाई निकाले हैं, अभिन बांधो बांधो नाई हैं, तब काल परो निकरब गाँव मा, तब ऐसे सबके हियाँ बाँटब बैना, तब वही घरे ले आए दे देब बैना। देखियो दुलहिन, देखियो दुलहिन, केतना सब चतुर हइन। पैसा वैसा ना लेके आए हइन, बैना खाती आए हइन कि का का दुलहिन एक सा है, का का चली खाई लीली चबाई। मठारे खाती चली आए हइन, पनियो नाई पूछन। देखियो, ई हुआ हमारी स्टाइल। यही मेर देखे सुने रहा, चतुर बनी रहा, भेगी वाले ना बनी रहा, उन्हें लूट खाए ली है इनके लोग। आए आए, मिठवाए मिठवाए। हाँ हाँ मम्मी, मैं भी अपने काम से अपनी बुद्धि चलाती हूँ, मैं भी होशियार हूँ मम्मी, आपको बताने की जरूरत नहीं है मम्मी। देखियो हम कैसे बेवकूफ बनाए, मजा आए ना? हाँ हाँ मम्मी, बहुत मजा आया।